जाओ हमार परिवार, जाओ हमार लड़के, जाओ हमार परिवार। अरे तुमको, तुमको, अरे, हियाँ तू गइला, वहाँ हम मरी तो पक पक करत हो भाई, अरे पक पक करत हो, पढ़े लिखे बाजी तो हम मूड पे रहते हैं, हियाँ सुबह लेके बैठ जाओ, हैं? दिल पे कर। अब्बा कहते, अब्बा दतवा निकाल, सारा अंदर होइ गया अब्बा दतवा। ई बताओ तो का बलायन कि भैया चला एक खेतवा में, हाँ, तई काम कराओ, तो कराओ ना चाहिए तुमका? नहीं। नहीं करो चाहिए? नहीं करो चाहिए? नहीं करो चाहिए? अब्बा नहीं करे, चुप्पे चाप तू या तो चुप्पे चलो काम करो घर के, और या तो स्कूल निकल जाओ, जाओ, जाओ स्कूल भागो। ए छोटू के मम्मी, तू का बहुत मुहाइत है, तू जल्दी नैहर से आओ ना, हम मारा जाइत है। चलिए आओ, बहुत याद आ। जय राम प्रिंस भैया, जय राम, जय राम, जय राम। अरे जय राम कमलेश। कहा दिनों रात छोटू मम्मी लगा रहत हो यार, हद होइगा। का करी भैया, वो नैहरे ही। हाँ। कहा दिन चली आओ। तब का नैहरे ही तो तुहूँ अपन यही में यहाँ अकेले रजाई में बझाए बझाए गोड़ फाड़ो अकेले, और का चाहिए? का करी, अब जियरो नहीं लागे, हाँ? वल्ला बैठा रहते। जियरा नहीं, वह हमरे लड़के वाले हैं, हाँ। एक मिला हमरे हैं चपराहवा। हाँ, हाँ। अरे भैया बता, इतना कलिकान किया, इतना कलिकान किया, ओका जब स्कूल जाए कह दियो, तब ओका जाड़ जूड़ी बुखार कुल आई जाई, हाँ, हाँ, हाँ। और छीने छीन पर लइके डब्बा भागी गन्ना उखड़ी में यहाँ। और तोका बताई थे भैया, लड़के मतलब काम करके राजी हइये नाहीं उ हमार लड़का। हाँ। हाँ, यार। आप कैसे बतावत हो, वह हाल हमार है। नहीं। मेरे तो चार लड़के हैं, चारों सारे निकल नहीं, सुने ने छोटू के मम्मी तुका बहुत मुहात ही है। वो तो हाँ? मुहात है और ही। छोटुओ मुहात है तुम्हें, कि नहीं मुहात? वो बहुत मुहात है हमें, हाँ। छोटकना। हाँ। वो मुहात है भाई। अरे। लड़का हो हमारे। हाँ। वो तीनों तो पढ़ल्ला निकल गए। अरे यार भैया, बताई तो है तुका ना, हाँ। कि आजकल के जौन जमाना है, हाँ। ये बताए थे कि लड़के वालन का तई भर टाइट के रखो, तई भर खींच के रखो, नहीं एक चक्कर हाथे से निकल गए जाओ, हाँ। तो फिर गए भैया, बारह भाव बिकाओ, चाहे जौन हुओ, तू कमात कमात मर जाबो, हाँ। और झर झर उड़ावत उड़ावत तू का तबाह कर दे है। वो हमारे तीनों तो निकम्मा निकल गए भैया। हाँ। हम जैसे कहा तो तू टाइट कर लो, हम ही इनका टाइट करे, हम घरे रहते दिना में। जाओ भाई, तुमका हम बताई थे ना, त छोटू मम्मी के नहीं कह पातो कि देखा करें लड़कियों का अपन। उन्हें तो बस अपने घरा से नहीं, उन्हें नैहरवे लागत है। नैहरवा तब तुहूँ तो दिन रात उनसे मोबाइल अब दता रहा तो हरदम, "हेलो छोटू मम्मी, कब आइबो? तुमका बहुत मुहाइत है, हम तोरे बिना मरा जाइत है, निकल जाओ, जाओ वहीं मिटो।" और का? तब का करिए, अब अखिया नाई देख पाई थे, तनी आवाजिए सुन के। तुमका हम शुरुए से कहन कि मेहरारू का मूड़े पे ना चढ़ाओ, मूड़े पे ना चढ़ाओ, या चक्कर चढ़ाए लियो मूड़े, अब उतारा टाइम गार लागत है, लागत है कि नहीं? उतरते हाँ? नहीं भैया, अब उतरी ना, अब हम बर्बाद हो गए। हुए दियो छोटू बड़ा, तब देखो, ये जौन चढ़ाए हम लोग ना, तीसरे दिन नैहरे जौन जाके बैठाए रहत हो। नहीं, छोटुआ हमें ना है। हाँ। बहुत बढ़िया लड़का है। मेहरारू कहे हुआँ नैहरे भेज देतो अपने, हुआँ जाती हुआँ गुल छल्ला उड़ा, और यहाँ लड़के जग नाना मामा यहाँ बिगड़े, नाना मामा यहाँ बिगड़ा, तो घबराते नहीं हो रहे हो, हैं? का करी भैया? हम बड़ा, बड़ा होई गए सारे। अब बड़ा न होए तब छोटे रही हैं। अरे ये हमें अब वही हाथे में कह लो, और हाथे के तरे कह लो लड़किया वालन का। सोच समझ के लाओ, नहीं तो फिर भैया बहुत गाढ़ मामला हो जाए का, जान लो। हाँ। फिर देखा करबो कि लइ गे, लइ गे, लइ गे, भैया के लइ गा पता ही नहीं। हाँ, भैया का जान लियो। बाप नहीं। चलो, चलो, जाए, चलो, गोंडा चौराहे को चलो, चाय पानी पिया दी। गुलशनो हमरे यार कहत रहे 90 घरा का खेदन उदन, हाँ। हाँ। कुल उ करबो किहन, बोलबो किहन, बहुत बोलेन। हाँ। अपने लड़को बहुत बोलेन कि जा, चला जा, हाँ। खाना खात रह लिया थरियो, और कहे कि तू जाओ जहाँ जात हो, हाँ। तब का करी, चलाई भैया, जान तो लड़के वाले बड़ा होइ गए, तब तो हिसाब से बोले तो पड़ता है। गलत कहते भैया, चलो गोंडा को खावा पिया के मजा करो।